का करी छोटका? का है? यार, का हमरे पता बताई, हमरे कुछ समझ में ना आवत बाटे। का भाई? बूढ़ा के हरदम गुस्सात हिनका है। पूरा देश का माई है। अपने जिंदगी में केहू सुकून से खाए रहे दे हैं। सही में जब देखा दे आई है ना, कुछ कहती ना, जानत हूँ, कहाँ हम जाई तो खेतवा में यही करी तो वो करी तो वो करी थे। अब तो हमारे लोग घर में तनी बस, मतलब तू ना निकरत हो घर में से, हम तो निकरत है ना। तो कलिया घूमत घूमत तनकी गए, गए देखे वहीं उनके घरा में जाए के, टेढ़ू के। टेढ़ू घर बैठे। हाँ, वहीं जाके बैठी रही ना, वह हमरे लोग के बुराई बतियावत रही है। और तोहरो खूब बतियावत रही है। सच्ची? तब का? अरे, हमरे छोटकी जवन बाय ना, बड़ी चालाक बाटे। का? सोचत है कुछ ले बकलोल रहे का छोटकी? उहै ना देखा, और उनका शादी पड़ा बाटे, देखा, वही दिन हम कहे कानी, हम कहे, "मम्मी, अठे सड़िया और थुआ गहनो वहनो हमरे लोग के दे दा कुछ पहिने वहिने बदे।" कहा दिन गहना के मलकिन हम ना है, गहना वैसे धरे रहबे, कह के गा है, मतलब हम उनकर बुढ़ऊ कह के गा है कि कौनो कभी दिया हुआ मत। जब मर जइबे हम, मर जाऊ तो तब दोनों मिली आपन लेवे कोई ले। अब कहत रहीन है कि जौन है क्या, एन्हन लोगन के दे देबे, एन्हन लोग तो घर दुआर, खेत बारी कुल लेत हईन। और हमार बिटियवन का पावत हईन? हाँ, तो का सब बिटियवन के देत है का? उहै ना, हम लोग जहाँ से आए का, का लइका आई? का खेत दुआ, खेत बारी हमार तो भैया काली से हमार बूढ़ा के ना पानी खाना कुछ ना देवे के मन करता, कुछ करे के मन ना करत बाटे। ना देबू तो आर चली, अब हम ना देब तो हम ही घसकाई जाब बने बने। का घसकाई जा बुरानी मोरी, जब कुल बिटिया के देत हन, का अपने बिटिया के बोलाए ना तिन करावे बदे। अरे तो ना क्यों सोची ना? ना सोची। हम तो भैया अब हमरे गुस्सा लागो, काली से हम सुने अपने बिटिया के देंगे, बिटिया के देंगे, कुल कान घरा लिख देती अपने बिटिया के। तो गहना वहना ना तो बनवाई दी। हम्मे का दिए हैं, हम्मे कुछ ना दिए हैं। और बुढ़ऊ ना बनवाए? का बुढ़ऊ बनवाए रहे? जौन बुढ़ऊ बनवाए हैं दो चार थान हम्मे, तो ये बूढ़े तो धरे हैं। अरे तोहरे वन जवन हो, नहीं कहा थे। हमरे वन का बनवाए? तो दहिजरू पूते खाली कमाए, खाए, मुँहे खाए, गाड़ी हगन का करे ना? अरे मोरी माँ। कबो कुछ बनवाए ना हमें ऐसे ना कहे के। चुप रहा। चुप रहा का? खाली आदमी के बुराई ना करे। बर्धवन गिरा कतो सही है, घसर घसर ना लेंगे, खट लेंगे। एको चीज से मतलब ना रहता है। हाँ, तोरे का खाए के ना बा, तोके पहिरे के ना बा, ओढ़े के ना बा, कौनो चीज से मतलब ना रखते हैं। तुम्हारे इस मुँह से आग पानी ना निकली, का बढ़िया निकली? ये देखत हो, ये चूड़ी कहिया से पहिने, ये बिहान नहीं चूड़ी उड़ी निकालत। हम तो कुल चीज बदली तो ढेर ढेर। हाँ, तू बदला, तू पावत हो, तबे तू कौनो गमे ना बा गहनो वहनो, हमें कुल मालूम बा। अच्छा, बरातो रानी एक दिन निपुरिया गहना गुरिया का होए? निपुरिया को तो तू बूढ़ा से मिली होबू। का बूढ़ा से मिली है? और का? गहना गुरिया काने रहे, पेट भर खाना मिली है, नाकी काने गोड़े में रहा, और का चाहिए? जौन रहा तो धरे रहा। तोहरे तो जौन एक जने है तकी ओइसनो है, हमरे तक ये घुरघुसावा बोलबई ना करत। नहीं आयो। चुप रहा। चुप रहा। हाँ। बड़ी आया हो। का बड़ी आया हो? रोवे का आदत बा। आदत बा रानी मेरी, तू झगड़ा करे, अपने घरे बुराई करे का आदत बा खाली। हाँ, जाते ही हम। अपने घरे बुराई ना करे। तोरे लगे बैठे लायक ना बाटे। जिन बैठे जा। आज इनसे खूब झगड़ा लगाई थे। ए बेटवा। हाँ माई। यहाँ आओ भैया। हाँ बोल। अरे भैया, कब्बे से आए, खेते से हम काठ बीन के आए है। हाँ। तो केहू देखात ना, पानी दाना मिली कि हम ही जिंदगी भर खटी? दोनों के दोनों मिला ना, कौनो पानी नहीं दे। जानी एक गिलास पानी ना लेके निकरिन भैया। का करत हन कुल? अब का जानी का करत हन घरा में। अब का ना बैठी, कौनी बेलक हम बैठी है खेते में से आए के। उन्हन के ना लिया जाए के? अरे जाबे न करिए तो कल भी आ जाई। हाँ। जाबे न करिए। रुक ये तनी। इतना इन्हन लोग के मन बढ़ा बा। रुक तनी उनका खोज खबर लेते ही। जा ला खोज खबर, इतना इन्हन लोग के मन बढ़ा बा कि को हम घामे घामे हम करत हई। और इन्हन लोग रचकी भर कौनी जूस आके बैठी है, एक गिलास पानी ना दे पावत है इन्हन लोग। रुक माई बुलावत थी, देखी का। ए भौजी, ए, का है वो? का है? अरे माई क पनियो निया काहे ना तू? अरे तोहरे माई क पनियो निया, तोहर माई आज बैठी है, देवी माई नहीं बैठी है, तको तक बोले चाहे खान खेते से आई हमें पानी दे दा। दो जने हो, कम से कम ध्यान देवे के चाही। अरे का ध्यान दे? तू ना ध्यान दे सकता? तू ना अपने माई खाना पानी दे सकता? पानी ना देबू? अरे देबे करब, तो देबही के बा। हाँ। और का? उ तो देबे करब। कब्बे से तोहर लोग के ऑर्डर तो पूर करही परी हमें। माई कब्बे आज चिल्लाई पानी, पानी अरे करे। माई, तोहर पानी, पानी चिल्ला के तब मेहररुआ के ना बोलाए पाया। अरे तू तो का करत, कोनो काम करत हो? नाही, बैठी रहे, सुती रहे। का करत हो मेहररुआ? अपने मेहररुआ के दा बोलाए देवा करा, कोदा दिया थी पानी ओनी। अरे पानी ओनी दे देवा करा, बिने बोलाए। लेके आवत है, चिल्ला जिन हमसे, जा लेके ना। जा जल्दी लेके आवा। हला पी ला। खाली का बेटा हुआ कनवा फूके जाना तू, भसर भसर करे भुसुर भुसुर। अब हमसे, हमरे लोग से आवत हो त ना बोला सकतू एको दाएं। अरे कितनी बार से चिल्लात है, एको दाएं। हाँ। के सुनात बा? के सुनात? छोटकी के बोलाना, काहे ना छोटकी चिल्लात है? अरे चिल्लात का भेल उली ना, बिस्कुट उस्कुट, खाली पनिया ये निछान देख ले भाई, ये खाली कै रुपया के बिस्कुट लिया दिहे है ये घर का में? करे थी खट मर के? लिया दे दे अपने माई के। देखा। अरे बिस्कुटवा भेलिया लेके आवे चाहे, खाली निछान पनिया दे देता हो। हाँ, निछान पनिया या दिन भर पनिया घोटाई तोसे, ले माई पी ले, का करबी? का करबी? नहीं लिया दे दे अपने माई के। तो का ऐसे पतोहिए मिली हो, का करबी? अरे भैया, पतोहिए अपने मेहररुआ ना कहता पैसा का, हमार का मेहररुआ मिली बा। हाँ, मेहररुआ भाई नया नया। हाँ, मार के देखी तो का मेहररुआ कितनी नई नई बा। हाँ। हाँ, बड़ा मेहररुआ पी ले माई, पी ले पनिया। पी ले माई, पी ले। जा अपन काम धंधा में रहा तू। जब देखा तब बेटउए से शिकायत बतिया बिना। काहे ना कहा? अक्को जनी निकरत हूँ। का रे माई, हाँ तोरे भैया। पैसा की इज्जत ना होगा? ना भैया, एक पैसा के ना लोग एक्को इज्जत ना करत है। हाँ। इतना दिन भर खेते में खटी थे और आई थे, सोझे एक्को जनी ना खाना पूछे, ना पानी पूछे कि हाँ बूढ़ा खाबू कि ना खाबू। बस ना लोग एक्को जनी देखावे न करिए। हाँ। पता न कितना काम रहा था घर में, और वो कमो हम कई बहाई दे। अरे का करबो, मेहरारू हैं, जनते हो, खाली उन लोग के पहिरे के दे दा और मोबाइल दे दा। बस बिहान से मोबाइल चलवे आई थी, देख तो बस समझ में आई। चल, घबरा जी। चल ठीक माई, तनी हम जाई, अपने मेहररुआ से मिला आई। जा मिल के आवा। देखियो उ का करत है। जा। का कहू है? का पहले का? अरे छोटकू, अरे देवरो सब का बतियाऊ है? का बतियाया का? हाँ। हाँ? कुछ तो बतियावत रहू है। बैठी रहता नहीं का बतियावत रहे है। ए, तो का कहत रहू तलवा ऐंठ देबे। हाँ? अब भाई ना तलवा ऐंठे हो। ऐंठ दे तलवा, जब ऐसे करे जाऊ तो ऐंठ देबे। दिहन का हो ऐंठ देत हो तलवा? हाँ। कुछ दिहन हो अम्मा? का दे? ये तो मम्मी, हम तो सोई गए रहे, पानी वानी पाओ। हाँ, बहनी, पानी। हाँ, हमके अपने बहुत नींद लग रहा, राती तक दाना दवा ने, हमके तनकी सोई जाए। और महू सोई है, अब तो है खाने पानी भुलाई गए थे। अरे, कितना सुताई तू लोग करत है कि केहू आवे दुआरे, खाना पानी न पूछे, सुताई करे है। ना सोई जात है। जितने इनका तेल लगावा, उतना ही भाग खाती। और कुछ कहत रही मम्मी, बड़का? नहीं, कुछ ना कहत रही। हाँ। हम जानी में गरियत रियत ना रही। अरे, गरियावत का रही है, बोलत रही नहीं। का कहत रही? अरे, कहाँ दिन भर सुती रहत ही, काम करती ना है। कुल बर्तन खाना के, कुल काम करे के तनकी सा आराम ना करे, मनई दिन भर काम करत बेराम ना होए। हाँ, कहत ही दिन भर सुती रहत ही, मोबाइल देखत ही, कोनो काम करती ना। हम कहे घर में तो रहत ही, हम बाहरे से आई है तो। का हो माई, का करत हो ये? ऐसे बतियावत ये है। ऐसे बतियावत रहे भैया। जा सोवा बैठा जा, का झूठिए परेशान हो, देखत हो लोग मार दी जा। ए, का के जइहें, घुसुरी रहिहें, का करे जइहें? अरे, तो हाँ, तोहरे कहे बहुत घुसुरी रही थे। बहुत देख बोलत अपने हो। माई के। हाँ? घुसुरी रही थे। कत्तो जाए आए ना सक, तू दिन भर ही लगे लगे सटी रहा जा तू। माई, कहाँ जाए भाई, घूम जाए, कहाँ जाए? जा, बढ़िया कत्तो। बताओ। खटिया बिछौना नाय बा, घर दुआर नाय बा, तंगी बैठी रहा त आई बैठी है सबके। तू बूढ़ बुढ़ंचा हो तो से का बोले बतियावे। अबे ना उठत है। अबे मेहरारू को कानी कितना बतिया ना उठे। जाए दे तू माई, बतिया ना पाउतू। आज ओकर मूड अच्छा ना हो, जाए दे। हाँ? जो तो का करबी? ऐसे तो ओकर पतोहिए मिली अरे है। वैसा भैया पतोहिए में ना लोग हम बढ़िया ही देखभाल कर दे, छोड़ी से ना। आई यार माई चल चल। का हो, सुना का हो, मुँहा काहे लटकाया हो? तोर माई पता नहीं कहिया नहीं पूरी है, हमरे जीव काल भाई। का भाई, कोनो दिक्कत परेशानी? दिक्कत परेशानी हरदम लगे लगे बैठी रहती बूढ़ परेनी, कतो जाके अपने सखी समोही में बतियावे चाहे घर में कर कर, कर कर, कर कर दिन रात मचाए रहत ही। अरे जाए तो जाना तू, अब उमर होई बा, बोलिए चलिए ना। उमर होई है, पता नहीं कहिए जाबो करिए। ले जाता कतो तो निउरी निउरी छोड़ी होता। अच्छा। हाँ। हमार माई हो। माई है, नहीं से सबकर माई रहत ही ना है। का बा, तोका देखा थी मुँह लटका है। इतना दिन हो गया, हमें कुछ दिया ले आई के? अरे हाँ, एक ही चीज ला, इतनी अखिया मन भी। नहीं ना मुँह। अरे मुँह और खिलौना माँ का दूध आई, हमरे हाथे खिलौना दे दे, हम ना मुँह। अरे मुँह सही मान ला रे। नहीं ना मुँह। अरे मोन रे पगली लाई। ना मुँह नहीं। अच्छी है। अरे पगली, तोरे खातिर हार लाए, तू का किरौना हो का? अरे वाह, तो दिल छाप लाकेट हो। हाँ, और का? हमारे ऐसे मन करत रहा पहिरे, अब बड़को जराइब, अब देख। पूरा 51 लाख के गिने हैं। ये का हीरा मोती जड़ा बा का? ना पैसा जाने। अरिया अरिया लगाए, पता हो, अपने मेहरारू खातिर लाए। बड़ा मेहरारू है। ताकि जे देखे, हाँ, का है, हाँ। अच्छा, चला देखी। चल ठीक हो, भौजी से मत बताई। भौजी के बताई ना, भौजी के जराइब। भौजी जौने बहुत हमें कहा थी ना, हमरे बीच में बहुत झगड़ा लगावत थी, सास पतोह में लगावत थी, हमसे तोसे लगावत थी। अब उन्हें देखाइब ना, अब उनके दोनों परानी में खूब झगड़ा होई, खूब मजा आई, है ना? चल ठीक हो। चल ठीक। ऐसे तो हर महीना में गिफ्ट देवा करा ना। अरे ठीक, केकरे खातिर कमात ही रे पगली। हाँ, बहुत बढ़िया है सब तो तू। हाँ, चल तोरे ठीक हो। ऐसन मनई रोज मिले। चल ठीक हो, तनी काम हो, जाई कैली। जा। लेकिन खाना वाना ना खाबा? खाना दो बहिन के खाए रे, 2 घंटा भए। जा। ए दीदी, दीदी हो, ए दीदी। का हा, का चिल्लात हऊ? तोहरे बिना हमार जियरा फैयात। अरे, हमरे बिना जियरा फैयात बाटे। तोहरी नहीं बैठी थोड़ी रहे। बुढ़ंचा कहाँ गई? ऊपर पड़े जाए। हम का जानी बुढ़ंचा कहाँ गई? ए बहिनी, बुढ़िया तहू मनावत हो, हमहू मनावत है। ई कौनो पाप तो ना हमार लोगन करत है। अब बहिनी, तू पाप करा चाहे जिन करा, हमें ना पाप करे के मन, पाप कमाए के बा। ए बताई ना, अच्छी चीज देखबो? का हो? देखी। ना देखाई, बस देख लो, नजराई देबो। अरे नजरा दे तब का करे देखाओ है? ना, गला फरिया है। ये देखी। ओ ये लियाए न का? हमरे वन ले आए हैं। कितने खाई? अरे अरिया अरिया हीरा लगा, देखत ना हो, बहुत महंग के हो। देखो, ये रोज पहिरे बिदा लियाए न तोहरे हो। ए, ई डबल लाकेट वाला रहा, तो ई टूटत रहा, एका बदलवावे खो। तो हमके एक ठे सैंपल के कहे रहे, कहिए, हमें सरप्राइज देहेन। चला पकड़ा, तब हमें देखावत हो, अब हाँ आप रोना बताई थे आज। ए, झगड़ा मत करू भैया। काहे ना झगड़ा करब रानी? अरे एक में बाटी दोनों जने, कैसे वो बनवाए दे तोर बदे, एक भैंसौ का करत है? बस बाबा, हाँ। अब मजा आई। अब मजा आई। पता नहीं का करत है। ई का पहिने हुए है? ई पहिरे है कि तू वो थोड़ी दे है, देखे आओ। दे है का? का पहिरे है? ये मलबे पहिने या का पहिने है? और कौनो काम धंधा ना तू है रानी, बात बात पे झगड़ा करत हूँ। अपने बनवाई लू। बनवाई ले। पहिर लेबू। जैसे आगे पीछे सबका होए। अब तू चला घर में, झगड़ा तोहरे सरप्राइज, तू सरप्राइज लेवे जानी तो हम थोड़ी लेवे जानी थे। कहा तनी बोले, सहूर सिखला तब पहिरा। तू सहूर सिखला। हाँ। अरे। देसी कुत्ती मराठी बोल। बाटू वही लायक है। थोबड़ा देखाई लायक ना ले, उ हीरा जड़ा वाला पहिरी है। तोहार तो बा देखे लायक, तब ना पहिन पावत हो। हमार ना देखे लायक बा भाई, ना देखे लायक बा। हाँ, ना भैंसा उ बताई, ताज लोग बताई, बुढ़ियो बताई थे हमें एक। अब आनी बुढ़िया के पटक मत दू उठाई के। ए बूढ़ा, अम्मा ना कहा बाबू। तब का बूढ़ा। बूढ़ा बोलबे न करिए। मर जाऊ गऊ का? गई। बाटू, यहाँ आवा, बैठा पहले। बोले बैठा, हे आ रहा। अब तो भैया चले आए, मरे कतई अपन दोनों जनी। हाँ, काहे जात हऊ? गए न बनवाए के लिए आए न, उन्हें बदे गटई में का लाठी टोकी। का हम ना हई? कुल बदे तो बहुत बोलत हूँ, एकरे बदे मुँह तोहार जरि के बा। बोल ना पावत हऊ। तो हमें तो आवा तू खेतवा से तब तो बड़की खेरत हूँ। एकरे बदे देवे लेवे बदे ना के बड़की खेरे। तो हमें ना पता रहा कि का बन गया। तोहरा खूब पता बा। हाँ, हमें पता रहा। हाँ, तो चला, ई लागे हम कहीं निकाल के दा अपने पेटी में से। चला। हाँ, चला दा। हाँ, चला। चला। चला, आज बूढ़ा मौका। चला, दा बताई। हमें का पता?